चलत त बाटा लड़की देखइ, लेकिन एक बात बता देत बाटी हम तोहके, ज्यादा मुँह लबलबाया जिन। काहे के न लबलबाब हम? अरे त लड़की देखे चलत है, वहीं लबलबाबा? लड़कियन वाले मार के भगा दी, हम बता देत बाटी तोहके। एक बात हम तोहके दोनों जने के बता देत बाटे, ये भले झगड़ा कइले जात बाटा, लेकिन वही लड़की घरे पहुँचे के बाद ना वो झगड़ा ना होई चाहे, हम बता देत बाटे तोहके दोनों जने के। हे देखा, पहिले तू इनकर सहूर देखा, हमहिन के बहुत ज्यादा कचर कचर करत हो। तू सोचत है कि कलुआ के बियाह शादी होई ना पावे, तबे तू ऐसे ऐसे बात बोलबे करत है। सही कहत हो बड़की अम्मा, ये बड़के बप्पा यही सोचबे करत हन, हमसे बहुत जरत हन, हम बता देत बाटे, ये सोचबे करत हन कि हमार शादी बियाह ना होई पावे। बड़की अम्मा, इनके संभारे रहू रास्ता में, हम बता देत बाटे, ज्यादा उल्टा सीधा न बोल पावे। ए भाई साहब, अगर तोहें सबके ज्यादा दिक्कत होत होई न, तो हम यहीं से लौट के चला जाई। जात जाऊँ अपन छकौआ शादी करत जा। नाही, का लौटबा? चला पहले शांति से लड़की देख के आवा। मारा रास्ता में साइकिल दगा देहा, पनौती है यार तू एकदम। तोहरे चक्कर में पैदल जाए के पड़त बा, बतावा, लड़किन के घरे। पनौती हम नाय, तू है, बता देत बाटी। अरे काऊ हम है यार पनौती? बेमतलब के बात तू बोलत रहत हमेशा। अरे का तू दोनों जने रास्ता में लड़त बाटे, शांति से चले के नाय तोहके सभी के? हे देखा, तू ज्यादा मालकिन से न पुरखिन न बन जावा कर, हम बता देत बाटी तोहके। हे बड़के बप्पा, तू ज्यादा बोलत बाटे, हम बता देत बाटी तोहके। का बोलत अही, का बोलत अही, बता दे हमके त। यही सोचत है ना कि हमार शादी न हो पावे, और का? अरे तोहार शादी होई पावे चाहे न होई पावे, ओसे हमसे का? तू बाप है तबे तुहें लियाए के आवत है, ना त हम तो वैसे न लियाए के आए तोहके। अरे हम बाप है तबे हमके मजबूरी में आवे के पड़त बा, इहे जान लेते हैं, ना त हम तो खुदे ही वैसे ना आइत। अबे चलत जा शांति से, ज्यादा बकवास जिन करत जा, बता देत बाटे, ना त मूड हो जाए गरम हमार। बहुत इनकर मूड गरम होता, पहले हमार सदिया हो जाए तब बताई इनके। इतना टाइम होइ गया और लड़कन वालन के सारन के कुछ समझे में ना आवत बा कि कब अइहीं कि कब ना अइहीं। अरे राम राम भैया, राम राम। अरे राम राम भैया। और भैया, और बतावा, रास्ता में आवे जाए में कोनो तकलीफ तो नाई भा, कोनो परेशानी वरेशानी तो नाई भवा? अरे नाही अंकल जी, बस पैदल आवत रहे। पैदल आवत रहे? अरे हाँ, रास्ता में साइकिल हमार पंचर हो गई रही ना, तो का करी, रास्ता में तो एको दुकानो ना कि अपन साइकिल हम बनवा ली, तो का करे, साइकिल वहीं घरा खड़ी कर दे, बस पैदल ही चला आए। पहले एक काम करत जा भैया, पैदल आवत आवत तू सबे थक गवा होबा, पहले आवा, पहले बैठा जा खटिया पे, तब बातचीत होए आगे। कहत रहे भैया, अगर लड़किया तैयार वैयार होई गए होई तो बोलाए दे, हम सबे देख ताक ली। का करे, घरा बड़ा काम वाम बा, बोलाए देता, हम सबे देख ताक ली और जौन होई फाइनल कइ दिया और का। अरे हाँ हाँ भैया, बोलावत ही हो, काहे इतना जल्दी आना है? बस रुका, हम बोलाए देत बाटी तुरंत ही। अरे सुनत अहू हो, अरे बिटिवा के लियाए के तू देखाए तकाए दे तू। कह देहे है, बस लियाए के अउतई होइहीं। नमस्ते अंकल जी, आंटी जी। अरे खुश रहा, खुश रहा, बैठा बिटिया बैठा। ले पानी पी लें आप सब। अरे बड़की अम्मा, मिठाइयो तो बहुत नगद नगद बाटे रे, ऐसन मिठाई तो हम देखे ना रहे। बस तू मिठाइये देखा, देखो थया ना कभी अपने आँखी से, शैतानी दिखाई दे ही आके। बड़के बापा तू देखा, फालतू बात ना बोला, हम बता देत बाटी तोके, कभू लियावत रहे का बाजार से तू, जौन ऐसन बात बोलत बाटे। हमें तो लगत बाटे इन्हन कभी कुछ पाए ना आए रहन का, आए हैं लड़की देखे, ऐसन बात करत बाटे, ऐसे लगत बा कि कभू इन्हन मिठाई उठाई देखे हैं ना आए। इन्हन कहतन कि लड़की पूछी पाछी देखी ताकि इन्हन के दिमाग खाली मिठाइये में बाटे। अरे भैया, नाश्ता पानी होई गयो तो राजू और कुछ पूछा ताछा, तो लोग तो मिठाइये में खाली बाटे, बाप बेटवा खाली झगड़ा करत बाटे खाइन पिए पे। ए बड़की अम्मा, वैसे तो देख लड़किया बड़ी संस्कारी दिखत बाटे न, और चेहरा ओहरा भी एकर ठीक ठाक बाटे। एके ई जान ले कि केहू काट ना सकत एके, केथौ में लंबाइयो भी बा एकर। अरे पूछ ला, कुछ और पूछ ला कि खाली लंबाइये देखबा एकर? हमके ई बतावा कि तू गोबर ओबर पाथ लेत हो कि नाय? अरे, ई कवन सवाल हवे कि गोबर ओबर पाथ लेथू कि नाय? अरे, तू समझत नाय हो, हम पूछत है ई मारी न कि जैसे हमरे घरे बहुत बड़ा तबेला बा, ये जान ला कि एक भैंस मारे न 3-3, 4-4 लीटर दूध देत हिन, और जान ला कि दूधे उधे कमी रहत नाय, ई मारे पूछत है गोबर ओबर पाथ लेथू कि नाय? का करे, हमरे घरे जैसे भैंस वैस बहुत बाटेन, तो वही गोबर ओबर होत है, और मान ला जैसे पथाई जात है तो ओकर ऊपरे ऊपरे बेचाई जात है। ई जान ले कि एक दिन में 5-5 हजार के ऊपरे बेचात है। यही मारे पूछत बाटे कि गोबर ओबर पाथे उथे आवत है कि नाय तोहरे? अरे सारे, तै तो नाक कटाइ देबे और कुछ ना। अबे तोके इहे सब पूछे के बाटे? अरे पढ़ाई लिखाई में कुछ पूछ ले, तोके इहे सब पूछे के बाटे, गोबर सोबर, भैंस गोरू, और कोनो तोके पूछे के कुछ बाटे नाय? अरे ए बड़की बप्पा, देखा फालतू ना बोला, हम जौन पूछत बाटे हमके पूछे दे, ना तो हम चुप हो जात बाटी, तोहिन पूछ ला जौन पूछे के होई। हे देखा बेटा, शादी हमार थोड़ी ना होत बा जौन हम पूछब, तोहार शादी होत बा, जौन मन कहत बा तौन पूछे। जब हमें पूछे के रहन ने तो हम जान ला 20-25 साल पहले पूछ लेहे रहे, अब तोहार उमर समय हो तू पूछे। हाँ, तो जब हम पूछत बाटी तो बीच में हमरे दखलअंदाजी न करा, हम बताए देत बाटी। अरे का भाई, तू लोग का दुनहु जने फाने है रास्ता में ऐसे किच किच? समझाए रहे कि वहीं चले के बाद देखा शांति से जौन कुछ रहे तौन निपटाए ले, लेकिन का कही, जहाँ तू दू जने रहबा ना, वहीं कोनो चीज शांति से ना हुई पाए। हे देखा झिनकुआ के बप्पा, तू ही शांत रहा, हम बताए देत बाटी, ई कलुआ जौन पूछत बाटे के पूछे दे। अरे तो पूछतन न भैया, का हम कुछ मना करत बाटी? जब बड़कवा बना है तो पूछा ही आपन, हमसे का लेन देन? हमके तू ई बतावा कि तू कई तक पढ़े हो? हम त बीए उए सब कई चुकी है। हमके तू ई बतावा, जब तू बीए कई चुकी हो तो तोहरे एबीसीडी उडी आवत है कि नाय? ई कौन सा सवाल होय? जब हम बीए कई चुकी है तो बिना हमरे एबीसीडी आए हम बीए कई चुकी है। अपना त पचई फेल हन, अपना त 0/0 हन, इनकरे तो कुछ आवत नाय। वही सोचत बाटन कि पूछी देखी, उनकरे आवत है कि नाय एबीसीडी। हे देखा बड़के बप्पा, तू ज्यादा बोला ना, हम बताए देत बाटे, तू तो तीनों फेल रहा, तोहरे तो कुछ नहीं आवत। बस संझा के दारू पी के घरे चिल्लाबा, अरे बगले वाले पास पड़ोसी के गरियोबा खाली, ये करत है, और तोरे का आवत है? हे देख कलुआ, हमार बेमतलब के बेइज्जती ना करे, हम बताए देत बाटे। हाँ, नाहीं तो मुड़ के चला जाब, अपन ही पूछे पोछाए। अरे चला जाता ना राजू, तू ताव के के देत बाटा? का तू चला जाबा त हमार देखुआरी ना होई पाए? चला जा उठ के, अभी नहीं चला जा, तुहें केउ रोके बाटे का? अरे भैया, ई लोग तो ऐसन झगड़ा करत बाटेन कि पूछा न, ऐसन झगड़ा होत बाटे, ऐसे लगत बा कि बाहरी हन दुख दुना हो। ए तो शादी हो जाए, हमरे बहनी कैसे रखी है इन्हन? ए भैया, अब बात बात करे छोड़त जा, बहसबाजी दुनहु लोग, और ई बतावत जा कि लड़की कैसन लगी, ठीक बाटे कि नाय? अरे अंकल जी, लड़की तो हमके पसंद भई है, जान ले कि हम कित्थों में नाई काट सकती है के। तब बतावत जा भैया, जब लड़की पसंद वसंद बा तुहें सबे के, तब बतावा शादी उदी कैसे कई जाए? अरे अंकल जी, शादी के का बात करत बाटा? अरे तू कुछ हमें दे चाहे न दे, हम दहेज के भूखा थोड़ी ना है, हमें बस शादी करवा दे, ऐसे हम लेके चला जाबे। अरे कलुआ, ते पगलाई गवा है का? गाड़ी वाड़ी, फ्रिज, कूलर, ये सब ना लेबे, ऐसे फ्री में ले चलबे का एके तई? ए भैया, इतने महंगाई का जमाना बाटे, ऐसे का हम फ्री में ले चला जाबे? अरे जब कुछ देबा लेबा न, तो का ऐसे हम शादी बियाह कर लेबे इनसे? ऐसे करबा शादी उदी ना हो, हम बता देत बाटी तोहके। त हमहू के लियावा, सोने के सकरी दे कि गड़िए मोटर ले जाबा तू सबे? हाँ, सोने के सकरी लेबो, दहेज कुछ देन के ना, चलही सोने के सकरी ले। न होए हो, शादी बियाह न होए। चल कलुआ चल, ई शादी बियाह ना होई पाए, सोचत हन फ्री में कैली शादी बियाह। चल। ए बड़की अम्मा, अब जाए कुछ भी होई जाए, हम तो शादी करब तो करब। तब करा सरऊ यहीं, हम सबे तो जात बाटी। चल रे, चल। बड़ा आए हन शादी करे वाले, मुँह नेउरे अस लइके। भाग गया मेरे दुआरे से, हम बताए देत बाटी। हाँ। बड़के बप्पा, पूरा के पूरा काम तुहिन बिगाड़े, हम बताए देत बाटी। अरे लियौता न कह के, हमसे का, हम सबे तो जात बाटी, करा करा वहीं आपन। चल रे, एना सही मनई बाटे नाय। हाँ हाँ दीदी, चल चल।